गए बहिनी, वह इनका चोटिया एकरे काल होई गए जियरा के। हम नाई जाने रहेन बहिनी, इतना कैसे के लाग जाए। अरे तू ही नाई मोहातू बहिनी, हम अपने छगनवा का बहुत मोहाई थे दीदी। गलती। अरे राम रे राम, गोड़वा टूट गए ददई। अरे ददई, कपड़ैया फाट गए, करिया हमार टूट गया। इतना जोर बड़की अम्मा मार दी, हमसे खड़ा ना होई जात बा। अरे ददई, जल्दी डॉक्टर का बुलाओ, हम एकदम मर जाब, नाई बचब ददई। अरे राम रे राम, बड़ा जोर मारी हमार अम्मा। अरे हमार बड़की दीदी, कुछ करो हमरे भैया का, देखो हमार भैया कैसे रोत है, का कहते, खड़ा नाई होई जात बा दीदी, करिया टूट गया, मुड़वा फाट गया, अब का होए हमार दीदी, कौनो उपाय बताओ रे दीदी, काउ करी हम, अपने जियरा का कैसे बचाई रे बहिनी। अरे हमार दीदी, कुछ करो हमार बहिनी, कहाँ चली जाई रे बहिनी। अब चुप रहो, बहुत रोई तू। अब बहुत करे ना क्यों, अब कुल हम समझित हई। एकर कौनो दूसर माजरा है, बताइ दो तुही कि जे एतना जेकर गोड़वा करिहैया टूट जाए, मुड़वा नाई काम करे, ते ई मेरे नाटक कई के नखड़ा कई के रोवत है। अब सब बात हमरे समझ में आई गए, बात कुछ और है। अब तू चुपाई मारो ई, अब इनसे पूछी कि ई सब नाटक काहे तू करे बाटो? मने एसे ज्यादा तो तुहे हम लाठी ले ले रोज मारत रहेन, तहारे ना कहूँ फूटत रहा ना फाटत रहा। आज तनिका भर छोड़ के पाथर बहाइ मार दिहन, तू दवाखाना में आई के वली गयो। अब सब बात हमरे समझ में आई गए झिनका, अब तू चुपाई मारे रहो। अब इनके छगन से बताई थे कि कौन माजरा है और कौने वजह से तू ई नाटक कई के नास काटू दहिजरा पूत, तू दवाखाना में आई के भकल बनाए तू वल्लो है। रुको बड़का दीदी, रुको तू, यह बात के तू तनिको टेंशन करो ना। अबे झिनका जिंदा बैठी बाटी, झिनका मरी नाई बाटी। और ई दहिजरा पूत नास काटा भगवती माई ले जाए, जई झूठे हमरे दीदी का कलंक लगावत हुए ई कि मार दिए, हमार मुड़वा हथवा टूटी गया, फूटी गया, हम आई के दवाखाना में ले गयन। तो आज ई दहिजरा पूत का हम सही में एका मार के, एकर हाथ गोड़ तूर के, एका लाई के हम दवाखाना में ओलार देब। जई हमरे दीदी का नाम बदनाम करे। अरे हमरे दीदी एका मोहात ही केतना, 10 रुपया अपना दिए और भैया से 10 रुपया देवावे, कपड़ा लत्ता छांटे, एका बर बजारे लेके जाए, खाना पीना दिए। और ई नास काटा अपने बड़की अम्मा के नाई छोड़े से का भगवती माई ले जाए, हंगाए ले जाए। आज दूध के दूध, पानी के पानी हम अलान कई के राखब। आज जो हम असिल अपने बाप महतारी खोब तो आज दहिजरा पूत का हम छोड़ब नाई। हाँ झिनका, इन्हें छोड़ियो ना, इनसे सब साफ साफ पूछ के रहियो। हमरे सब इतना इन्हें मने मोहाए थे, आपन लाद औलाद जैसे इन्हें पालित पोसी थे, कुल चीज दीत ली थे, जहाँ जाइत आए थे बर बजारे, तहाँ साथे इन्हें लेके जाए थे। आज ये बड़की दीदी कहिया जब ये नाई छोड़िन, तो ये बिहान का हमहू कैसे कहिया, हमहू नाई छोड़िहैं ये। अब तोरे दुनो जनी नाई पूछबू बहिनी, जौन कुछ पूछक है तौन अब हम पूछब। अब एमहा हमार और एमहा छगन के दुनो जने के बात, एमहा तीसरा केहू बीच में आए नाई सकत। जानू, ये काहे इतना बड़ा हमरे ऊपर कलंक लगाए है ये? हमें एका ये बतावे, काव इन्हें चाहत रहा, काव इनके साथे हम गलती करे रहन कि ये हमरे ऊपर कलंक लगाए, काहे दवाखाना महिया वली गए बताओ? पूरे गाँव भरे महिया हल्ला होई गए, बड़की अम्मा मार दी, बड़की अम्मा मार दी, उनका करिहैया टूट गया, मुड़वा उड़वा पूरा फाट फूट गया। बताओ, हम इतना इन्हें अपने जान से ज्यादा मोहात रहेन, अपन बेटवा मानत रहेन, हमार लाल हुए, हमार सोना, हमार चिरई, अपन जान इन्हें हम समझत रहेन। आज ये हमार दिल तोड़ दीन, आज हमें यही कहूँ मुँह देखाए लायक राखी नाई, लेकिन आज ये साफ साफ बतावे ये बात का है। और बताओ कल्लू। अरे बड़की अम्मा, जब हम मदीना रिसियाई जात रहे नी अपन घरा छोड़ के कि जब हमार बियाह फुलगनवा से होए तो होए, नाई तो नाई होए, हम घरे नाई आइब, तब तू कहू नाई भैया लौट आओ, तार बियाह फुलगनवा से अब होए, और अब तोहरे सब जनी बात बदल गऊ कि अब बियाह नाई होए, तब हम बताओ का करी? फुलगनवा से हम प्यार करी तो फुलगनवा बिना हम नाई रह पाए, फुलगनवा हमार जान है, हम ओकर जान है, और फिर तोहरे सब जनी कहू बियाह करा, फिर बात बदल गऊ, तो एकरे नाटक करे के सिवा हमरे पास और कोनो चारा रहा नाई। अब अगर तू मान जा हमार बियाह बिहाने करवा दो फुलगनवा से, तो हम उठ जाब, नाई तो फिर जान जाओ हम काव काव करब, एका तू जाने रहो। हाँ। जा नास काटू, तुहें भगवती माई ले जाए। तो अपने बियाहे खरती हमरे बड़की दीदी का इतना बड़ा कलंक लगइबो, हम नाई जाने रहन। अरे हम यह सोचे रहनी कि हमरे बड़की दीदी सही हमरे बेटउआ का मार दी बहिनी, उ तो मोहात रही भैया हमें देखावे के मारा, और जे मोहात है ते इमें केहू लड़का के मारत नाई। हम यह सोचे रहन कि अब्बा हमार छगनवा दवाखानवा से घरे चले, फिर अब्बा हम बड़की दीदी से अब्बा बल भर झगड़ा करब कि तू काहे हमरे लड़का के मारो। यह इतना कहा कि हमने बड़की दीदी का नास काटू, दहिजरू पूत तोहरे नाते कुछ कहन नाई। अरे हमरे बड़की दीदी केकर बाय बहिनी, ये पूरे गाँव में यहाँ पता कर लेबो तो हमरे बड़की दीदी ऐसे नाई है। बड़की दीदी, तोरे साथे हम बहुत गलत सोचेन, हमरे मन में बहुत कुछ आए बड़की दीदी, हमें माफ करो, कह दियो बड़की दीदी, बहुत गलत तोरे बारे में हम सोच ले रहन, अब हमें ये बात के माफ कर दियो दीदी। जा बहिनी, एमा तहार कउनो गलती बाय नाहीं, सारी गलती यही छगनवे के बाटे। अरे हमरे बड़की दीदी ई मेर बाटी कि केहू गुस्सा केहू के ऊपर पड़बे नाहीं करती और ना केहू का नासे गरियावे सरापे। हमरे बड़की दीदी तुहें माफ कइ दिही, लेकिन एका पहिले पूछो ई कि अब ये काउ चाहत है। जाओ बहिनी, एमा तहार कउनो गलती बाय नाहीं, तू हमसे माफी ना मांगो रे, तुहें तो हम समझते हैं कि तू हमार सखी सहेलर हो और तू हमरे ऊपर शक नाहीं कइ सकतू। कब्बो जिंदगी में तू हमें कुछ कहे नाहीं बाटू, ना झगड़ा कल्ला भय। हमरे सब जनी साथे साथे कुल जगह बर बाजार गएन, कोहड़ा लौकी चोरावे, कुल जगह खेते गएन आएन हमरे उ सब। और कब्बो हमार बहिनी तू हमरे ऊपर कुछ शक नाहीं किहू, तू हमें आपन महतारी ये एकदम शक मानत रहो तू। लेकिन ई कुल जौन कुछ तू शक किहू, बस यही छगनवा के नाते तू हमरे ऊपर गलतफहमी तहार भय है बहिनी। लेकिन अब ये छगनवा के बियाह ही वही फुलगेनवा साथे करवाए दियो। अब हमार विश्वास एकदम से ही एकरे ऊपर से हटि गए कि बिहान का जाए कहूँ कुआं गड़हा में कूदि पड़े, है कहे हमार बड़की अम्मा ढकेल दिही बहिनी। तो हम का करब? अब बस यह हाथ जोड़ी के एकर बियाह कइ दियो, हमरे दीदी के अगर भलाई चाहत हो जो तो एकर बियाह वही साथे अब कइ डारो। ठीक बा हमार बड़की दीदी, अब तू जौन जौन कहबू तौन तौन करब और वैसे करब, जैसे हमार दीदी कहिए वैसे करब। अब तोहरे खातिर एकर नास काटे के हम बियाह कइ डारब दीदी।